का हो नैतिक भैया, का हाल चाल है? ठीक है। अच्छा, आज कौन दिन आ हो? आज एतवार है। नहीं। हाँ यार। झूठ जिन बोला यार, नहीं। सही। अच्छा, ई बतावा, जब स्कूल जात है, वैसे तो अक्सर स्कूल बंदे रहत रहा इन्हन बिचवा, उ कोरोना नहीं फैला रहा है? हाँ, फैला रहा। कुछ जने कहत हन कि कोरोना मोदी बुलाए रहन यार। नाही तो, उ तो आ रहन चीन से। नाही। हाँ। के बताएस तोसे चीन से आए रहे? नहीं, गुरुजी बतावत रहे। अच्छा, का बताएन है? कहन चीन से आए रहन। का? कोरोना। अच्छा, कैसे आए है यार चीन से? पता ना कैसे आई है। अरे, रेल मोटर से आए, गाड़ी से आए, पानी के जहाज से आए, हवाई जहाज से आए, चल के आए सार? हमका लगा घोड़वा से आए बा का? घोड़वा से कोरोनवा आई है? हाँ। अरे यार, कैसे बात करता है, मजाक जिन करा करा। देखत हा भैया, तू सब हँस्या जिन, बताई देत ही। ये हमारे बहुत पुराना दोस्त हैं, आज मिल गया है, तो देखा उनसे और कुछ पूछा जाए, हैं? ये पुरान साथी हैं, 40-50 साल से हमरे साथे रहा है, इनका ऐसन जिन देखा, ये हट्टा कट्टा यह बिना है कि भैया हो, इनका कम से कम 1 किलो दूध सुबेरे नाश्ता के पहिले लइ लेत हैं। जानता है, ऐसे शरीर ऐसे नहीं बनाए हैं, देखत हा, हट्टा कट्टा है। अरे, हमारे साथे 50 साल से यहाँ हैं। अब मजाक जिन समझे जात। हँसत है यार तू। कहो दोस्त, एक चीज ई बतावा कि तोहरे गुरुजी बताएन कि कोरोनवा कहाँ से आए हैं? चीन से। चीन से आए हैं। अच्छा, ई बतावा, स्कूलवा जैसे जब रोज खुलत रहे, तो कभो मनावत है कि एतवार के छुट्टी रहे कि जौन अटे छुट्टी न रहे के चाही? छुट्टी रहे के चाही कभो कभो। काहे बिना? हम तो कहत है कि एतवार को स्कूल खुले के चाही। घूमे टहरे बिना। घूमे टहरे बिना? ए, कहाँ घूमे बे टहरबे? अंतू बाबूगंज नहीं जाते? जाई थी, लेकिन इस तरह नहीं जाई ना। अच्छा, किस तरह और जाए चाहत है? सुनाता है, किस तरह और जाए चाहत है? लुका जिन, बताई दे, बताई दे तो। नहीं, हम आवा। नहीं, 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 देखा, लुका जिन, देखत हा। अरे, हमारे दोस्त हैं, अब इनके जब पोल खुले वाली है, ते लुकात हैं, लेकिन हम हैं, इनका हेरे चलते ही, देखा, देखा, देखा। अब बस करा। पहले बतावा तू। नहीं, अब बस। हमका ई बतावा कि एतवरवा के जौन तू कहत हा कि छुट्टी रहे के चाही, भागा जिन। देखत हा या, इनका देखा, या हमरे साथे 50 साल से रहन और इनका हम जबरदस्ती पकड़े ही, जब इनके स्कूले का हकीकत पता चले लागे और इस देखा वह भागत हैं। अब हम इनके घरे वाले ई वीडियो देखिहैं ना, तो जान जइहैं कि आजकल के गदेला जब स्कूल जात हैं तो मन लगाए के पढ़ते नहीं, ऐसे साइड काटे के कोशिश करत हैं। जब इनसे हम कुछ सही पूछे लागे कि आखिर स्कूलवा में छुट्टी काहे बिना चाहत है, तो चुप्पे से कार के दरवाजा खोल के और सरक लेहन। लेकिन हम उनके घरे वाले ई वीडियो देखिहैं और तोहों सबके बताए देते हैं, जे पढ़े लिखे वाला गदेला है, तो सब अगर स्कूल जावा करत, सिर्फ पढ़े के बारे में ध्यान देवा करा। ये दुनिया मोबाइल सोबाइल के कार्टून पार्टून के चक्कर में जिन पड़ा करा। और जौन ए हमरे दोस्त वहीं बैठा रहेन, सरक लेहन, तो तू सब अबे माई बाप पढ़ावत हैं तो मन से पढ़त लिखत जा, तबे जीवन में कुछ कह पबिया जब शिक्षित रहबे आप। आप सबके डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे सुने बिना बहुत बहुत धन्यवाद। आप सबसे निवेदन है कि डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का आप ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, सब्सक्राइब जरूर करें। मिला जाए अगली वीडियो में। आप सब भैयन का बहुत बहुत धन्यवाद।